बाबा गुलरी कई फूल होई गए हो, बाबा गुलरी कई फूल होई गए। सास बनी लौकी, ननद बनी भाँटा, सास बनी लौकी, ननद बनी भाँटा। हो बाबा गोभिया कई फूल होई गए, बाबा गुलरी कई फूल होई गए, हो बाबा गुलरी कई फूल होई गए। बाबा गुलरी कई फूल होई गए, हो बाबा गुलरी कई फूल होई गए। अरे चमेली बहिनी। सास बनी लकड़ी, ननद बनी कंडा, सास बनी लकड़ी, ननद बनी कंडा। हो बाबा मटिया कई चूल्हा होई गए, हो बाबा मटिया कई चूल्हा होई गए, हो बाबा गुलरी कई फूल होई गए, हो बाबा गुलरी कई फूल होई गए। अरे हे बहिनी चमेली, ला बहिनी ला हो गोभिया एहरिया का ला, उहे गोभिया तीन ची काट ली, आ मटरिया, आ शिमला मिर्च, आ बैगन जवन बा थोरी के दुइ चार ठो हुए। आ ला तीन ची के मिक्स सब्जी बनाई ली। हाँ, मिक्स सब्जी, मिक्स सब्जी तोहरे बड़की मामी के बहुत पसंद बाटे। ए मम्मी, ए, आज तीनों मामी आई है, तीनों मामी। अरे बहिनी चमेलिया, तीनों जनी तो कहे हैं आवे का। ये बहिनी, हमरे भौजाई लोग आवती हैं तीनों जनी आज मिले हमसे। हाँ बहिनी, वैसे बहिनी परा बा बियाह। अरे सबसे छोटकने भैवा के बहिनी, त वैसे कारठ वारठ लइके अइहैं, वैसे नेवता दइहैं, वैसे मिल भेंट के जइहैं बहिनी। राम दे बहिनी, हमार भौजाई लोग आवती हैं, हमें बड़ी खुशी बा बहिनी, राम दे कहती है, बहुत खुशी बा। हाँ, अरे भौजाई लोग बहिनी वसी नाय हैं, हाँ, बहुत मान जान हमार करत ही जानू बहिनी। तै बहिनी वही सब की तई, ई सब बनावती है, हाँ, जलेबी बनाई डराए है, फरा बनाई डराए है बहिनी, हे छोला बनाए है, भटूरा बनाए है, अब तीन चिक मटर पनीर बनाओ बहिनी। खीरी बनाए हई बहिनी, जवन हमसे बन पावा बाय तवन बनाए हई। अरे बहिनी, हमरे बड़की दीदी और दखिनाहा दोनों जनी जुटी हैं घर दुआर लीपई मा की एक कोठरी, हाँ, सब साफ सफाई में लगी हैं हमरे भौजाइन की स्वागत करे की ताई। अरे ललका बहिनी, बना कुछ कि नाय अबहीं? अरे बड़की दीदी बनावती है, दीदी बनावती है, अब अकेले काव काव कैली अब दीदी। अरे कौनो बाती नाय ना ललका जिज्जी, कौनो बाती नाय ना। अब हमहू बड़की जिज्जी आइ गए, लावा झट्टे पट्टे जौन करे के होए बतावा, कइ दी हाली हाल बनवाइ लिया जाए खबवा। हाँ ललकी ला बताओ, जौन सब्जी उब्जी काटे के होए लाव काट दिया जाए, हमारे सब घर के साफ सफाई कंप्लीट होइ गए कुल। आर बाहर के लीप पोत के फिटा फिट बाई। अरे फुरा हो बड़की जिज्जी, ये तो का झूठे कहती है ये हो ललका बहिनी, आखिर हमहू दखिनाही भिनौखा तो जुटी है वही घर दुआर के साफ सफाई करे मा। अरे वाह बड़की जिज्जी वाह, बड़ा बढ़िया किहू जिज्जी। ए जिज्जी, हमार भौजाई लोग हैं, इहे देखिहैं, कहिहैं देखा कितना बढ़िया चिक्कन मुक्कन घर दुआर के हैं, लीप लाप के। त और का हो ललका जिज्जी, ऐसे जाबे करी। आ जिज्जी, तहार भौजाई आवत यहाँ तो तहार भौजाई जैसे वैसे हमारे सबके भौजाई। आखिर उनके सबके बढ़िया से स्वागत कीन जाए। रोनहु सब अपने सबके बड़ाई करिहैं, अपने सबके मान जान करिहैं। हाँ, काहे ना हो दखिनहा बहिनी। अच्छा, जिज्जी बैठा, बैठा जिज्जी बैठा, लावा चइहा छान दी, चइहा पी लिया जा, दोनों जानी। हाँ, हाँ, ला बहिनी, ला चइहा छान, चइहा पी। अरे हे बहिनी, आज हमरे भौजाई लोग आवती है नैहरे से हमरे, हाँ। हाँ बहिनी, बियाह परा बाटे ना, तो नेवता लेके आवती है, नेवता। अरे बहिनी, का बताई, नैहरे में बियाह परा बा हमरे भाई के। राम दे बहिनी, इतनी खुशी बा कि का बताई। ये बहिनी, इहे मना मा आवत है कि केतरा हाली पहुँच जाई नैहरवा। हाँ। अरे बहिनी, सब रिश्तेदार आए हुई हैं, हाँ। हमरे मौसी ओसी बहिनी 15 रोज पहिले से चली आवत ही, बियाह हुआ परा था तब। गेहूँ धोवावे, बिनुआवे, चाउर पछलुआवे, कुली टहल करत ही। अरे बहिनी, बड़ा मजा आवत है हो, जब सब जनी इकट्ठा हुआ थी शादी बियाहे गौने मा। अरे बड़की जिज्जी, हमार त मना कहत बा जिज्जी, भौजाई लोग जब अइहैं वैसे सथवा अपने सब निकल चला जाए, हाँ। बोलेरवा से अउबे करिहैं भैया वाले बोलेरवा से, वहीं बैठ के अपने सब यही लागे चला जावा जाए। अरे दखिनहा बहिनी, बूढ़ा जाई रही तब ना, बूढ़ा जवनी है बूढ़ा। बूढ़ा कहती रही कि जहिया बारात विदा हुए वही दिन जाए के बाई सब जनी का, 15 रोज के पहिले केउ का नाई जाए के बाई। आई बूढ़ा ना टूढ़ा, ए बड़की जिज्जी, हम तो जाब जाने जिज्जी। अब कहाँ कई रोज रही ना गा बाटे, 10 रोज कुली हुए बियाहवा। हाँ बहिनी, नैहरे के बियाहे मा 10 रोज के पहिले ना पहुँचे त कवन नेवता, कवन बियाह? सही कहती है रे दखिनाही, सही कहती है। अरे बूढ़ा का बिटिया वही जवनी है वाला ना, तो कूदी कूदी आई आई पहुँची रहत ही। बियाह रहे 25 तारीख का, तब आई जइहैं 1 तारीख का पहुँच जइहैं, एक महीना पहिले। हाँ जीजी, हाँ, तब बूढ़ा नाहीं देखती अपने बिटियवन का, उनका बिटिया 20-25 रोज पहिले से आई के डेरा डार दिया थी। सही कहती है दखिनाही, सही कहती है। हेलो, हेलो, हाँ भौजी, हाँ, नमस्ते भौजी, नमस्ते। हाँ भौजी, हाँ, निखर गयो, निखर गयो भौजी घरा से। अच्छा भाई, तैयार होती है, मने दोपहर वाले पहुँच जाबू। अच्छा, अच्छा, ठीक बा भौजी, ठीक बा, ठीक बा। आवा सब जनी आवा, हमरे सब यही तैयारी करत है, खाना पीना बनावे में लागी है। आ भौजी आवा, सब जनी हाली आवा। अरे ललकी भौजी रही ही भौजी। हाँ बड़की जीजी, हाँ। का कही ललका जीजी, का कहत रही भौजी? अरे कहत यहाँ कि अब्बे हमरे सब 11-12 बजे ले निखरा जाए, तैयार होई के, मने 1-2 बजे ले पहुँचा जाए। चला तब त बहुत टाइम बा, अबहीं मजे से मजे मजे बनावा। हैं। हाँ जीजी, हाँ, दोपहर होई जाए मने पहुँचई मा। मोटकी, अरे या मोटकी, मोटकी, अरे या मोटकी, अरे या घुंघुटाही, मोटकी, या घुंघुटाही। बेनका बुढ़िया कवन आफत आई परी। रांधे कहती है बड़की जीजी, जब ई बुढ़ंची हमका घुंघुटाही कहि के बलावत है ना, ये मना कहत बड़की जीजी बुढ़िया के उठाई के पटक दी, हड्डी पसली जाए टूट। हैं, सेबी तो नाव नाहीं लइके बलाई पउती। नहीं तो यही कहि दिए कि हे छोटकी पतोहिया, छोटकी पतोहिया, छोटकी पतोहिया कहि दिए, आ नहीं तो सोझे साझे नाव लिए दखिनाही, का घुंघुटाही, घुंघुटाही कहा थी। कहो बहिनी, अब्बे घूंघट ना काढ़ी, त उहो बेकार बाय। कहे कि हे देखा, मुड़ उघारे चला थी, छोट पतोह होई के। घूंघट काढ़े रही थी बहिनी, त घुंघटाही, घुंघटाही कहा थी बूढ़ा नहीं के। का रे मोटकी? का बाय, अम्मा, का बाय, का बाय? गोबरा का होई गे रे सरियावा महकाई कोली? गोबरा त हइये नाई ना। कौन भतार काटी उठाई लइगे गोबरा? रांधे कहती है बहिनी, हमरे सबके खिया गोबरो के चोरी होई जात है, गोबरो के। एक से एक चट्टिनी है बहिनी, एक से एक चट्टिनी। सरियावा मा से गोबरा उठाई लई जात ही। आज नहीं हुए ने तनिया त नाई रही, ने तनिया चट्टिनिया। काढ़ी लइगे सरियावा मा के गोबरा। नहीं अम्मा, नहीं, नहीं, नहीं। गोबरा त हमरे सब लावा गा अम्मा, हमरे सब, हमहू बड़की जीजी। हाँ, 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 गोबरा लइके आई के हमहू दखिनाही घरा लीपी डारा गवा गा। त मोटकाऊ नहीं के बताई नाई पाए हुई का आखर? कब से हम हुआ गोबर, गोबर चिल्लाती हई। कब आखर बताई नाई पाई हूँ कि घर लीपे ताई गोबर लइके जाती हई? अरे अम्मा, बतावत त हई, बतावत त हई। कहो जुल्फाहा, जुल्फाहा नहीं के तू? कवन भंडारा आए उल्टत यहाँ 12 बज गए, अबहिले तहार खाना नाई तैयार भवा। कवन बरहा व्यंजन बनावत यहाँ? अरे अम्मा, बनि गवा बा, बनि गवा बा। खबा बनि गवा बा अम्मा। अरे मोरी मैया, ई काव काव बनाई डराए है रे ललकी जुल्फाही? अरे जुल्फाही, इतना ढेर के आइटम एक्कै दिन मा काहे बनाई डराए है? अरे जुल्फाही, ते कुली सत्यानाश करे पे लाग है, घर के कुल धन सत्यानाश करे पे लागी है। अरे जरूरी बा एक्कै रोज मा इतना ढेर के खाई लिए? ए देखा हे, फरवा बनाई डराए हा, जलेबियो बनाई डराए हा, छोला बना बाटे। अहो देखा हो, भदेलियो भगेना मा वहू चुरत बाई कुछु ना कुछु। किलो भर मटरियो लइके बैठी हा छीले। केतना खाई लियबू तू एक रोज मा, केतना खाई लियबू? अरे तहार पेट हुए कि टंकी, टंकी हुए। तवन बैठी हा भंडारा उल्टाई। अरे अम्मा, कुल हमही थोड़ा खाबा अम्मा, हमार भौजाई लोग आवती हैं तीन तीन जनी नैहरे से आज हमरे नेवता लइके, त अम्मा नहीं सब किताब बनाए है जलेबी वलेबिया। अम्मा आई हैं त फिर खनवा पूछे परबे करे, इतना दिन रोज बाद आवत है, त का खनवा न पूछब अम्मा? अच्छा, अच्छा जुल्फाहा, अच्छा, मने अपने भौजाइन की ताई बनाए यहाँ। बरहा व्यंजन भौजाइन की ताई बनाए यहाँ। अच्छा, अब समझे हूँ। हाँ अम्मा, हाँ, हाँ। जुल्फाहा नहीं के घुंघटाहा, अपने भौजाइन की ताई बनाए हैं बरहा व्यंजन। और जब हमार बिटिया आई है, त फिर इनके सबके मुँह फूली जात है। तब जानियो बहिनी काव कहिहैं, जब हमार बिटिया अइहैं बहिनी, हाँ, जब कहब हे ई बनाइ दे बहिनी, हो ऊ बनाइ दे बहिनी, त ये सब जनी काव कहिहैं बहिनी, काव काव बनाई, काव काव करई अकेले, अकेले काव काव करी, केतरी टहल कई डराई। यस कहिहैं यस, आवाज देखा, आज जुटी यहाँ अकेले भंडारा उल्टे। अरे काहे से कहती है अम्मा, काहे से कहती है? आखिर आवत ही जब चमेलिया के बुआ उआ आवत ही, तब बनाई थी ना अम्मा, जवन तू कहत हो, जवन वही सब कहत ही, तवने बनाए बनाए खियाई थी। अरे उ तो हम जनबे करी थी काव काव बनाए खवावत ही। देखी थी आवे वाली बाय हमार बिटिया, बियाह परा बाटे ना टनटनवा के। देखी थी हमार बिटिया आवे वाली बाय, देखी थी तू कौन कौन बेरहा व्यंजन बनाए बनाए खवावत ही। देखत यहाँ बड़की जीजी, देखत यहाँ बूढ़ा तवन ना से कचारी बात सुनाई के चली गई। जो कहूँ ऐसे भौजी लोग के सामने ऐसे बूढ़ा बोले लगी हैं जीजी, तब का हुए? ए, चुपाई मारे रहो, ललकी चुपाई मारे रहो, कुछ ना हुए, ए, कुछ ना हुए। का करे बहिनी, आदत से मजबूरी है हमार बूढ़ा, बोले के उनका आदत ही बाय। हम तो कहती है जीजी, महक खड़ूस बुढ़िया बाटे, हमार बस चले जीजी तो हम बुढ़िया के उठाई के पटक दी, तेरा वरा जाए निखरी, छुट्टी मिला यही बुढ़िया से। बुढ़िया बुढ़िया ना है, बारूद के गोला हुए, बारूद के गोला। का हो दखिनहा बहिनी, तू जवन जवन बाती करत है। ए बड़की जीजी, जवन हम कहत है सही कहती है। हाँ जीजी, जा का नाई। अच्छा हे ललका बहिनी, जब कौनो टहली नाई ना तो ठीक है बाई, तू आपन धीरे धीरे करा, हमहू दखिनही चली, चदरा वदरा आपन बिछाई दी, खटिया वटिया झाड़ झोरी के बढ़िया से। हाँ जीजी, हाँ, हाँ, आवते होइहैं जीजी भौजाई लोग। चला जीजी, चला तैयारी कर लिया बहुआर के।